अभी से साहब, साहब, छोड़ दिया, साहब, छोड़ दिया, साहब, छोड़ दिया। सुखदीनवा, माल बना कि नाही? चला देखी। ग्राहक सब लौटा जाता है, इनके सबके माले नहीं बनता, पता नहीं कैसे लाया तू, एक को नहीं के यहाँ। अरे का करी अब हम? चला देखी कि पार्टी फोन आवता है कि आवत नहीं ना बे, माल पहुँचा नहीं ना। नहीं, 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 बनता एक तो नया साहब आया है, वो पता लागत कि बहुत कड़क है। नहीं, नहीं, नहीं। का होता है? का हो सुखदेव? का होता है? जय राम मालिक। जय राम। बस मालिक चढ़ाए दे ही। माल बनत नहीं है सही अबे। पार्टी पार्टी जात क्या, फोन पे फोन आवत है, सब ग्राहक लौटता है। अरे यार मालिक यही कहत रहे, 2 दिन पहले काम करवा लिया, एक्स्ट्रा माल रहा है, लेकिन एक तो साहेब एकदम कड़ा आवा है एक ठे। आए? साहेब, हमका जनते नहीं का? हमार नाम है रामदीन पासी। उनके ठंडी कइ दी थी हम आती। आती? हाँ। का बा हो? आती का बा? नहीं जाने। नहीं समझा क्या? समझा नहीं? का? जब पियाज में कहती है ठंडी हुई जे, अब समझा कि नहीं? हाँ, या जइहैं ये। इतना कड़क साहेब है, उल्टा करके डाल देउ। ये मालिक जनते नहीं। जल्दी लगाओ का, सुखदीन, लगाओ का। ए, देखा यार। जरूरत नहीं, एक बूंद तेल नहीं आवे। सब ग्राहक हमारा लौट जाता है। अरे नहीं, अरे मालिक, अरे ज्यादा तेज आंच कर दिए तो माल खराब हो जाए। हल्की आंच में चले तो कड़क माल उतरे। जिन होइगा, अबे घंटा भर से माल नहीं उतरता है, उतरता है। अरे तो जो नवा साहेब आवे। मालिक, जो नवा साहेब आवा है ना, उनका जहाँ गुलाबी पत्ता दिखाइन 2000 के नोट, तहाँ वो कब्जे में आ जाइहैं पुराने की तरह। के दे 2000? हमार माल ना बिके तो कहाँ से देब हम? अरे माल बिकावे गारंटी हमार यार। माल, दो ग्राहक इतना लौट गए, इतना पार्टी फोन आवता है फटाफट। यही कहाँ तो ज्यादा लेबर ना रखे मालिक, छोट छोट लौंडन का एक एक कुल्ला पिया दी ते नहीं, सारेन से निगरानी कराए, इनका पुलिस वाले सकौ नहीं करते। के ये? हाँ, ये सारेन का। जल्दी लगावा हो हमा। उतरे कुछ जल्दी। अरे मालिक, ज्यादा तेज ना करावा आज। बस, एकदम आ गया है। बस, बस, उतराइन वाली है। ए भैया, आधा घंटा का समय देते ही, माल उतरे के फटाफट। अबे पार्टी आए के बैठी नहीं है। आधा घंटा का समय है मालिक, आधा घंटा बाद तो धक्का पिया चाहे पूरी इंडिया के पियावत। टेंशन ना है ना, आधा घंटा के बात यह है ना, आधा घंटा हम तो वैसे तैयार करके बाहर दे। तो मालिक कितनी रुपया बचाई थे, लेबर ना रखी, छोट छोट लौंडन के पिया पिया काम चलो, तो कहाँ से पैसवा कहाँ से आए? ज्यादा वफादारी तो नीक ना है ना। टेंशन ना लिया यार, सब काम होए। और आधा घंटा के बाद क्या है ना, बस तैयार तो हो ही गया, बस चला। आधा घंटा में तो जहाँ पूरा गमना के ले जाए ना हुआ हूँ। तब भेजा भैया, हाँ। जा दूसरे भट्टी पे देखा तू, फटाक देनी। अच्छा, ठीक है। जा, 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 फटाक से जा। हमरे माल तैयार है, कहीं भट्टी पे जा, जल्दी देखा। करा हो तू। देखा ओका एकदम ऊ है। और लगाओ का सही। ना तैयार हो तो फटाफट कर जा, जोन कमी हो सब मंगावे, महुआ हुआ सब मंगा लिया। मालिक देख लेता तो मलवा तोहरे लायक कड़क है कि ना? ऊ बात नहीं ना है माँ, ऊ बात नहीं रह गए है। अरे नहीं मालिक, वो शुरू शुरू में अचिया तेज कर दे रही ना। खराब का फटाक देनी। अब जोन गिरे, बढ़िया ओरिजिनल माल गिरे। तो पता नहीं कब बनाए हैं यार, ना टाइम होइगा। सारे का इतना कंपनी से फोन, हर एक जगह से फोन। हाँ, गिरे लाग बढ़िया माल। काका, काका। का बेटवा? तो दरुई दे देते हैं। अरे यार, जा यार, निगरानी करा। वो सब पी ली तनी से। ऐसा करा, ले, एक, अभी कड़क माल है ना, ऐसा करा, अब भाई भट्टी बंद होए, निगरानी खत्म होए, ढाका तेल पिया के भेजब तुका दू जने का। हाँ, बढ़िया से निगरानी करा, वफादारी से निगरानी करा, टेंशन ना लिया, ढाका तेल पियाओ, चाहे घरे में लतियावे जा, लेकिन हमका ना बताया का का नहीं पिया। मालिको यार, डंडा करे, हाँ, कबो ये भट्टी से कबो वो भट्टी, हमका ही लगाए यहाँ। बताए तो पुलिस ऐसे ना वहाँ फाटत है, पुलिस छापा मारत है, ये पुलिस घूमत है। सिपाहियों, यस सर। नजर लगाना, इसी जंगल में सारे छुपे हैं। ओके। और जहाँ भट्टी मिले हमको तुरंत बताना। यस सर। हाँ, साले को आज इनको मार तो मार, साले को आज इनको हम सर, महक आ रही है। यार, बड़ी खूबसूरत महक आ रही है यार। साहब, जलात बहुत है, अगर मिल जाए ना, मजा आए, बहुत ठंडी पड़। सालो, तुम लोगों को सिर्फ पीने पीने लगा हुआ है। साले, यहाँ पे गाड़ी में पेट्रोल नहीं है, उसका टेंशन नहीं तुम लोगों को। अरे, चलो जल्दी। ये सही है यार। चल, चल, चल। मलिको, हमारा यार डंडा करे आ जाए, भट्टी से भट्टी। ए, इधर दे, इधर, इधर, इधर। का साहब? सर। अरे, तुम जंगल में यहाँ क्या कर रहे हो? साहब, हम जात रहे हमारे गोरू देखे अपन। अरे, तू यहाँ गोरू गाय की बात मत कर साले। साहब, गोरू पारा खेत में जाते हैं, हाँ, का भाई? साले सस्ता, बता, कहाँ से आ रहा तुम साले? साहब, गोरू पारा हो, यहाँ कहाँ जाते हैं? गोरू यहाँ साले, यहाँ गोरू गाय साले यहाँ नहीं है। इस पूरे जंगल में साले शराब तस्करी वाले यहीं रहते हैं। नहीं साहब, हम गोरू हकावे जाते, बहुत छूटा है। सिपाहियों, यस सर। लगा दो साले कनपट्टी पे बंदूक। मार दे साले को गोली, ये मर जा साला यहीं। एक, उड़ा दी साहब। उड़ाओ साले को, एक, दो, तीन। नहीं, नहीं, सर, सर, सर। बताओ। साहब। अभी सही। साहब, साहब, छोड़ दिया, साहब, छोड़ दिया, साहब, छोड़ दिया, साहब, छोड़ दिया, साहब, छोड़ दिया। साले। साहब, छोड़ दिया। साले इधर। छोड़ दिया, साहब। साहब, छोड़ दिया, हम बता दें, तब मारा था, साहब, छोड़ दिया। कितने लोग हैं उधर? अरे, ढेर हैं। सात आठ मिला है। सात आठ मिले हैं? हाँ, पूरी भट्टी सुलगाए हैं। कोई बात नहीं है। साले तू सीधा यही जंगल पकड़ते भागते हुए जाना। ठीक है साहब। और साले इधर देखना भी नहीं। ठीक, ठीक सर, ठीक है सर, जाइए हम। निकल यहाँ से। निकल, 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 निकल। निकल। भाग। निकल। सिपाहियों। Yes sir. पता लग गया है कहाँ हैं लोग। एकदम। ठीक है? Yes sir. सीधा इसी जंगल में घुसते रहो और जहाँ मिलते हैं साले, पकड़ के साले गोली मारो। Yes sir. और सुनो। Yes sir. गोली मारने केवल धमकी देना है। अच्छा। तो थोड़ा ध्यान रहे। Yes sir. माहौल भी कम है और उसके बाद ठंडी भी बहुत है। बहुत। चलो, चलो, चलो। चलो साहब, अगर तू चला। क्यों बे? अरे यार, जने यहाँ है। डर लग रहा है तुमको साले? थोड़ थोड़। अरे चलो, हम ही आगे निकलते हैं। चलिए साहब, जाए दिए साहब का अगवा। अरे साहब जी, माफ कर दो सर जी। माफ कर दो साले। हाँ सर जी, माफ कर दो। अरे तुम यहाँ जंगल में क्या कर रहे हो तुम? हम निरागनी रखी थे। निरागनी? हाँ। निरागनी क्या है बे? साहब, निगरानी कहा था। निगरानी करता है? हाँ। ये साला उसी माफिया का है क्या ये? एकदम। माफ कर दो सर जी। अरे, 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 माफ कर दो सर जी, माफ कर दो। अरे, अरे, माफ कर दो सर जी, माफ कर दो, माफ कर दो। ये बताओ साले, शराब वाले, शराब बन रही है अंदर? हाँ सर, बन रही है। बन रही है? हाँ सर। चल सीधे भाग, निकल, निकल, निकल। भाग, निकल, भाग। निकल, निकल साले, भाग। चल, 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 चल। चलो साहब, भागो। Yes sir. आधे उधर जाओ। Yes sir. और आधे इधर जाओ। हवलदार। Yes sir. Come here. और बाकी जो बचे हो, मेरे पीछे आओ। Okay sir. सब माल नहीं बना पावा, कहाँ पता नहीं। मालिक, मालिक, मालिक। का हुआ? पुलिस आवती है। पुलिस आवती है कहाँ? अरे, वही क्या? चला फिर भागा फटदनी, वो सब अगर पकड़ा जइहें तो पकड़ा जइहें, नहीं दूसर लेबर लावा जाए। हाँ। बच जइहें तो बच जइहें। हाँ, हाँ। भागा। काका। हाँ बेटवा। 3 घंटा हो गया, पियाया ना है। अरे बेटवा, भट्टिया बंद हुए दिया बस। अब तू एक काम करया, देखा आजकल छापो बहुत पड़ता है, और देखे रहा नहीं चाप के आगे हमारी दुर्गा पेल बहा में मालिक तो किनारे कट लेइहैं। उनका पुलिसवा आवत है काका। या कहीं अलग अलग भाग गया। साहेब, मिल गया मलवा। यार, सुगंध तो बड़ी अच्छी आ रही है। अरे साले, पहले खड़ा हो जा, खड़ा हो जा, खड़ा हो जा। माल तो मिल गया, हाँ। लेकिन गर्मी वाला माल नहीं मिला यार। का कीन जा साहेब? ऐसा करो, शराब सारी उठा के बाल्टी में भरो, ठीक? हाँ, हवलदार। यस सर। इसको भर लो, पूरा भर लो। महकत या साहेब बहुत। अबे डाल, भर, जल्दी, जल्दी भर। सिपाही। Yes sir. साले चाहे जहाँ भाग के गए हो, यस सर। इनको हर हाल में पकड़ना है। Okay, yes sir. और जब तक इस गैंग को हम लोग खत्म नहीं कर देते, तब तक चैन से नींद की नहीं सोएंगे हम। नींद नहीं सोएंगे और साले इनको सोने नहीं देंगे। Yes sir. साले ये साले यही करने आते हैं। जब तक हम जैसे अफसर यहाँ पर हैं, यस सर। तब तक ये भट्ठी नहीं, शराब नहीं, यस सर। ये सारे शराब बनाने वाले का गिरोह भी नहीं रहेगा। ना साहेब, इतनी बोतल फुलत है। ले चलो इसको, इसको ले चलो। Yes sir. चलो, चलो उनको ढूंढना साले को हर हाल में। चलो, चलो निकल, निकलो, चलो, चलो, चलो। हेलो दोस्तों, नमस्कार। मलवा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज आप अपने यूट्यूब चैनल मलवा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। नमस्कार। नमस्कार।